बोलबो करबा कि सारा दिन वल्ले वल्ले मोबाइलिए चलउबा? का रे मोटकी, ई बताओ, ते हमका 2 मिनट शांति से बैठे नाई देखि सकते? अरे हम ई कुल नाई कहत है कि तू आराम ना करा, हम सोचे अब तंची आराम आराम कइ ली होबा, तो जौन है बाऊ सामान लावे के है थोड़ा बाजारी से। ये देखा हम लिस्ट में आपन कुल लिख उख के ला है बढ़िया। का रे मोटकी, अब कौन सामान के थोरी होई गए? अबहीं हफ्ता भर नाई बीता, दुई झोरा सामान भर के हम लाए रहेन हैं। केतना खात है रे तै? ना कौनो तीज आए बा, ना कौनो त्योहार आए बा, और फिर चली बाजारे हम खरीदारी करे। अरे झिनकू के बप्पा, हमरे खर्ची कुछ नहीं लावे गया है। ई कहेन है कि पितर पख लाग गया है, तो बूढ़ी बूढ़ा का पिंडा पानी दिया गया है ना, देवई जाए कि ना अब की? जाई के बजरिया से कुल सामानवा खरीद लावा, और जौन है बूढ़ी बूढ़ा का अपन पिंडा पानी दे दीन जाए। का रे मोटकी, पिंडा पानी में देवे में केतना सामान लागत है, और खाली पानी एक लोटा और फूल दुई ठू, इहे लागत है पानी पिंडा दिए में। जो नहाए धोए के अपन थरिया में पानी डाई के और वही फूल अच्छत डाई के और दे दे पिंडा सिंडा। और ना हुआ तो अपन पूरी सब्जी बनाई के अपन पिंडा पानी दे दे। अरे ओका तो हम कुल करबे करब, मुला जनता नहीं झिनकू के बप्पा, जाए के बजरिया से तंची 2-4 किलो खोवा लाई देत्या। आय, 2-4 किलो खोवा? का रे मोटकी, का करबे 2-4 किलो खोवा? मन हिया बाबा माई फुरे फुर खाए आवत है तोर खीर पकवान। अरे तू जनते नाहीं झिनकू के बप्पा, और बाबा का है जौन है खोवा के रसगुल्ला बहुत पसंद रहा है। आ जान ला कि जौने दिन हम बनाई देई, लड़कवन की ना सारा दिन कटोरिया लिहे मांग मांग खात रहे। सकै कटोरिया अटोरिया चाटी डारे कि जैसे चानी झलके चानी। हाँ बहिनी, फुरे कहत हई, जौनी नोर से लावे आवे, कहाँ हे दुल्हनिया, लाए दुई ठी तो ही कटोरिया में खाए के तंची पानी धानी पी लेई। हे दुल्हनिया, लाए दुई ठी ही कटोरिया में खाए के तंची पानी धानी पी लेई तो। अरे देख रे देख, बोलू ना बहिनी, देख बड़की जिज्जी कारनामा। मोटका भैंसिया गदहिया नहीं के खाए खरती अपना, और कहत है बाबा आइया खवाई है। राम जाने बहिनी, जैसे हम रसगुल्ला बनाई दिए खोवा वाला, तैसे बहिनी बाबा हमरे जौन रहे, अब बहिनी यसकई चाटई, यसकई चाटई, यसकई चाटई कि हम तुमसे का बताई। अरे बहिनी, बुढ़ऊ रसगुल्ला बहिनी बहुत पसंद करत रहे। ये झिनकू के बप्पा, जानते, 2 किलो पनीर लिहे आया, पनीर, काहे से उहो बाबा का बहुत पसंद रहा है। अब तो पनीरिया नरम हुआ थे, अब बाबा बुढ़ाई गए हैं दतवा से, उनका काटे कूटे के परबे नहीं कर रहा, जैसे जीभ पे रखे तैसे सुट्ट से अंदर हो जाए। और कौनो चीज के सब्जी तो बहिनी कूची ना पावत रहे हैं, जैसे चना भय, मटर भय, मुला जौने दिन हम पनीर के सब्जी बनाई देई, अब बहिनी जान ला कि कढ़ाई पोंछ पोंछ खाई जात रहे। सुना, पुलाव वाला चाउर ले आया 3 किलो। काहे से बासमतिया के चौरा जौन बा, उ बहुत नरम होत है, जब ओका घी उहा में डाई के बढ़िया भूज के बनावा। बाबा उहो एकदम जान ला कि भदेली बटुली फोरी के खाई जाए, जौने दिन हम पुलाव बनाई दिए। और बहिनी ये से चटकार मार मार खात रहे कि हम काव बताई। और दूध ले आया 5 लीटर, काहे से खिरियो तो बनावे के पड़े, और खिरियो तो बाबा के बहुत पसंद रही है। जान ला कि जौने दिन बनाई दे आधी से ज्यादा भदेली भरी के खीर तो बाबा ही पी जात रहे सुपुर सुपुर कई के। और सुना झिनकू के बापा, जौन बाजारी में है वही उत्तर ओरी दुकान या है जायसवाल के, उन्हीं जायसवाल खिया जाया सामान लिए। उनके दुकानी पे जितना सामान हम लिखे है ये कागज में, सारा सामान उनके दुकानी पे मिल जाए। और हाँ, 4 किलो बेसनवो ले आया, काहे से कि बाबा अइया पकौड़ी का बहुत प्रेमी रहे, बहुत प्रेमी रहे पकौड़ी के। आ ये जान ला कि कराही में डालत भई देर न हुए बहिनी कि कटोरा लइके आए के दोनों जने बैठ जाए चूल्हा के मुहारे के। आ दुल्हनिया दे तो चार ठो चीखी तो, अब बहिनी चीखत चीखत जान ला कि दू चार थरिया पकौड़ी गटकी जात रहे बूढ़ी बूढ़ा। हाँ, हाँ, मोटकनो भतारी काटो, गटक जाते रहे हैं। हमार बूढ़ी बूढ़ा रहे, हमका पता नहीं ना, यनका मोटकनो को ज्यादा पता है। अब सुना झिनकू के बापा, 2-3 किलो हरियरका उर्द लई लिहा और 2 किलो भुअरका उर्द लई लिहा। का है कि बाबा जौन है खड़े उर्द के दाल उनका इतनी पसंद रही, इतनी पसंद रही कि जान ला कि थरिया चाटि चाटि खाई जात रहे हैं। एकदम बहिनी ठाढ़े ठाढ़े उड़द का दलिया बहिनी डाल दिए, और एकदम बहिनी जैसे भात और दाल में कौनो फर्क ही नाहीं रहत रहा। इतनी गाढ़ी दाल खाए थक्का ही थक्का। बहिनी कचौरी, कचौरी तो हमरे बुढ़ऊ के इतनी फेवरेट रही, इतनी फेवरेट रही कि हम का बताई। हाँ बहिनी, जान ला कि कम से कम ना ढेर तो 50-60 कचौरी तो एक दाँव के बैठइया में खाइन जात रहे हैं। तो बहिनी और कुछ के नाय, खाली निच्छे उड़दे के दाली के, वो हरियरका वाला उड़दे के। बताई देत है, बढ़िया दरा दरावा उड़द लिहा, उ कचौरी ताई, नाय तो वो खड़े लेके चला आवा। और बढ़िया के एक डिब्बी हींग ले लिहा बड़की वाली। काहे से बिना हींगी के कैसे बने? हींगिया तो हमा कुल मा निके लागत है डारे पे। अरे मोटकी, अबहीं यही महीना में एक डिब्बा हम हींग लाए रहेन बड़की वाली, कुल खतम होई गए। हाँ, तब और का खतम ना होई जाए, केतना दिन तक चले? अबहीं आज 15 दिन भए तू का लाए, तो हमरे गैस बनत है, हम कुल खाए डालेन, आपन फाँकी डालेन पानी से। हाँ? अरे मोरी बहिनी, सबके समनवा ई का बताई देन कि गैसिया हमरे बनत है, हम कुल हियाँ फाँकी डारेन। जानत है झिनकू के बप्पा, और जौन है बढ़िया से देख ताक के कंकड़ पत्थर वाला उड़द के दलिया ना लाया। काहे से जब बढ़िया दाल रहे सही सही गत के, तो आपन वही में चार ठी दही बड़ा बनाई लेबे। काहे से कि दही बड़ा बाबा का बहुत पसंद रहा, बहुत ही ज्यादा पसंद करत रहे बाबा दही बड़ा। इतना पसंद रहा उनका दही बड़ा कि चम्मच, कटोरी, थरिया बहिनी चाटी चाटी कुल खाई जात रहे। कारा मारी मारी के खात रहे हैं। बस मोटकऊ, और कुछ चाही कि इहे इतना लिखे हऊ? अरे नाही झिनकू के बप्पा, लिखे हई ना, सुना, लिखे हई अपने 3-4 किलो सेब लिखे हई, 3-4 किलो संतरा लिखे हई, 4-5 दर्जन केरा लिखे हई, और 2-3 किलो अंगूर लिखे हई, और 3-4 किलो अनार लिखे हई। ए मोटकी, जब बाबा के दतवा नाय रहा, तो सेबवा उबवा कैसे खात रहे हवे? अरे तू नाय जनता झिनकू के बप्पा, भले से बाबा के दतवा नाय रहा है, मुला मसुकुरवा तो रहा है। उनका आपन बढ़िया छिलका छील के हम दई देत रहेन चक्कू से काटी काटी सेबवा, तो बढ़िया चुलबुलाए चुलबुलाए वे आपन खाई जात रहे हैं। और संतरा उंतरा जनबे करत है, ओका चुसहिन का रहत है, ओका आपन काटी काटी चूस डारत रहे हैं। केला के तो बतिये ना पूछा, उ तो वैसे मुँह में रखत आपन अंदर सुट्टे से चला जात है। केरा ओरा हमरे बाबा का बहुत पसंद रहा है। और जौन है फल एको छूटे के नाहीं चाही, बताई देत हई। जितना सामान यहाँ लिखे हई, सब आपन बकायदे देखि के, ताकि के, और खरीद के लेके आया। कंची सहेगत सहेगत खरीद के ले आया। काहे से अब रोज रोज थोड़ो बाबा के सराद खवाई जात है, एक दिन तो खवावे के रहत है साल भरे में है। बढ़िया ढंग से सुबीते खवाई पियाई दिए बाबा का, जौने साल भर घान रहे। हाँ मोटकनौ, काहे से तोहरे खिया बाबा रोज तुसे मांग मांग खाए उबे करिहैं। एक दिन खवाई देबू तो उनका पेट भरा रहे। अरे तू नाहीं जनता झिनकू के बप्पा, अब का बाबा रोज रोज अइहैं खाए हमरे खिया? साल में एक्के दाँव तो खाए अइहैं। बढ़िया सहेगत सहेगत कुल सामान खरीद के लेके आया, और वही में काजू खरीद लिहा, और बादाम खरीद लिहा, और छोहारा खरीद लिहा, और मुनक्का खरीद लिहा, पिस्ता खरीद लिहा। काहे से बाबा का इहो कुल बहुत पसंद रहा है। बुढ़ाई गए रहे, शरीर में ताकत तो रहबे नाहीं कीन, तो जब उनका हम पीस पीस दोनों जूनी देई दूध में गरमाए गरमाए, तो बाबा बहुत बहुत मन फराहरे पियत रहे सुपुर सुपुर कई के। और जान ला कि एक एक लोटा बहिनी पिसुआ पी जात रहे हैं। अउने हम सोचत हई कौनो कमी न छोड़ी, इतना बढ़िया बढ़िया आइटम साइटम बनाई के सबका खवाई पियाई दे कि हमरे बाबा एकदम खुशम खुश होइ जाए बाबा अइया। हाँ? तू नाहीं जनता झिनकू के बप्पा, जब पितर महाराज बढ़िया खाए पिए रहत हैं, तबे ढेर का पैसा रुपया घर मा आवत है। घर मा बरक्कत हुअत है, बरक्कत। बाबा अकेले थोड़ो अइहैं खाए, अइहैं तो जितना पुरखा पुरनिया आपन इत्तर पित्तर हैं, सब आपन अइहैं उनके साथे खाए। तो यही ताई सहेगत के समनवा लिखाए है हम। और कुछ बाकी आहे रे मोटकी कि कुल होई गए अब? और अरे हो देखा, लोप होई जात रहा। अरे झिनकू के बप्पा, अरे जुलुम होई जात रहा, जुलुम। हम तो एक चीज भुलाई जात रहन हैं। दुई बोतल ठंडा बढ़िया कूल कूल लई लिहा, और दुई बोतल बढ़िया बियर चिल्ल वाली। काहे से बाबा तो दरुइयो पियत रहे, मुला वो यही ठेकवा पे जाए के 10 रुपया के पोटली वाली पी लेत रहे हैं। ला हम अपने बाबा अइया का बढ़िया दारू पियाउब, बियर वाली बियर, चिल्ल चिल्ल। जब बियरवा ठंडा रहे तो बाबा का करेजवा ठंडाइ जाए पी के। देखा, बियरवा तो हम लिखइए का भुलाइ गए। अरे मोटकऊ, होई गए कि अभी और कुछ बाकी है? का करी बहिनी, लिखत लिखत एक एक चीजिया भुलाइन जाइत है। हाँ झिनकू के बापा, दू ठू कटहर ले आया, काहे से कटहरे का कोखता जौन है, तोहरे आजी का बहुत फेवरेट रहा। अरे राम हो राम, लागत है हार्ट अटैक आई जाए मोटकी के बात सुनि के हमका। कटहरवा तो लिखे के हम भुलाइन गए रहन हैं। अरे मोटकनी, यह सीजन में तोर बाप कौनो कटहर का पेड़ लगाए बा, जौने में कटहर फरत हुए? अरे झिनकू के बप्पा, तुहू जस बात करत है, इतना मॉडर्न जमाना आइ गवा, कहत है कटहर न मिले। और जब मटर मिल सकत है छीमी वाली, तो कटहर न मिले? एकदम जाबा तो बजरिया में, पेड़े में से थोड़ो कहत है, जा तू केहू के पेड़े में हेरा। और सुना, फोन कई के और पूछ लेवा करे हमसे, जौन भुलान भटकी होबे, जब जब याद आए तब तब हम बताई देबे तुमका। रिफाइंड तेलो ले आया, देखा वो नाई लिखे है, भुलाई गए है। और सहियागत का लाया एक टीन तेल, जौन होत है, का कहते, 25-30 लीटर वाला, काहे से वही में पूरी छानब, और उ जो बाटे बरवा वही में छानी लेबे, और कचौरिया वही में छानी लेबे, फुलौरिया वही में छानी लेबे। सोचत हई सहिना थोड़ के बनाई डारी, उहो वही में छानी लेबे। और जब तेल आपन बढ़ जाए, तो आपन डिब्बा में बंद कइके आपन धई देबे। जब आपन कुछ छनुआ पकौड़ा खाए के मन कहे, तो आपन छानी छानी खावा जाए बढ़िया। तेल वेल खराब थोड़ा होत है। अच्छा बा, उठी जा झिनकू के बप्पा, और जा बाटे कुल सामान लेके आवा बढ़िया। का रे मोटकी, ई बताओ, त एतना सामान हमका बताई देहे, तो हमरे बाबा अइया के श्राद्ध करे जात है कि पुल्हे पर भंडारा करे जात है? हाँ? एतने सामान में तो हम दुइ चार पवस्त क मनई खवाई डारी। आवा भइया, ये मोटकऊ एतना सामान हमका बताई डारी कि ओतने सामाने में है तो हम पूरे दुइ चार गाँव के श्राद्ध कई डारी। महंगाई में तो 1.5 लाख का, 1.5 लाख का सामान हमका बताए बा मोटकी। बतावा, हम रहब कि चला जाब धुरिया धाम से? जब तक अइया बाबा हमार जियत रहे हैं, तबले एक लोटा सुबीते पानी नाई दीस सुख से कब्बो मोटकी। अइया बाबा हमार मरि गए, तो चली हई मोटका उनके सराध खवावे। अइया बाबा हमार भइया वही मड़ई मा, वही एक ठी झिलंगा मा परा रहैं, कहारा करैं, और मोटकी मोटकी गोहरावैं जब, "लाव दुलहिनिया एक लोटा पानी दई दे, हमरे पियास लागिया है।" भइया ये मोटकनो कहैं कि तोहरे दादा और अइया जब देखा तब चौकासे रहत हैं, पता नाहीं कितना धांधा बरा रहत है। इतना फ्री में नहीं है, बैठी है कि चली हम सारा दिन सबका पानी पियाई भरी भरी। आज चली यहाँ मोटका हमरे पुरखा पुरनिया का श्राद्ध करावे। ए मोटकी, तो हमरे बाबा ताई बियरवा उयरवा मंगावत है कि अपना पिए के खातिर? हमका तो इहे लागत है तोरे मन कहत है काजू बादाम और सेव संतरा और मेर मेर का पकवान खाए खातिर, बड़ा फुलौरी कचौड़ी। और नाव लगावत यहाँ हमरे अइया बाबा के। सुनत हया कि नाय? नोखे में तुही ना एक ठी श्राद्ध करत हया अपने पुरखा पुरनिया के। देश दुनिया श्राद्ध करत है अपने अइया बाबा के। के ना अपने दादा बाबा के पूड़ी और कचौड़ी खियावत? आया बड़का नाटक देखावे। अरे तो मोटका, तोहरी केतना सामान नहीं सब केहू चढ़ावत, जौन एक्को सामान बाकी नहीं लगाए हो, जितना दुनिया में होत सब मंगाई डारे हो। अरे मोटकी, हमार बाबा कहिया खीर और रसगुल्ला खात रहे हैं, ई कुल तो तुहें पसंद बा मोटका। रसगुल्ला बन जाए तो केवल बनते भर मनई के देखाए पड़त रसगुल्ला बना बा, ओकरे बाद कुल गपत कई देत हू अकेले। बटुली बटुला जौन रहे कुल चाटी डरउबू। खीर, खीर के तो केवल नाव हमरे सबही सुनीत है कि आज हमरे खीर बनी बा। कब बनी, कब खतम होई गए, पते नाहीं चलत कहाँ चला जात है कुल। यहाँ अपना मोटकना कुल और नाव लगावत यहाँ हमरे अइया बाबा के। ए सुना कद्दू के बप्पा, चढ़ावा और चाहे जा चूल्ही भाड़ का, हमार दादा बाबा पुरखे पुरनिया नाय रहे, समझा कि नाय? तो सोचत रहन पुरखा पुरनिया का श्राद्ध अच्छे से कई दिए, मुला जब तुका नाय चढ़ावे के बा तो देश भरे कबोधन करे बैठा है। अरे का हो बनवारी भइया, काहे बाजी गवा दूनो परानी में सबेरे सबेरे? जानबे करत है, मेहरारू घर का लक्ष्मी हुए, तो जौन भौजी कहा थी आपन मानी ला। तो चुप्पे रहा सारे, तो अब्बे तुहका गिराए के आज काढ़ब। हमरे दूनो परानी के बीच में आग लगावे आया तो। भैया, तोरे दुई परानी के बीच में हमेशा अपने आग लाग रहत है, जरूरत बा हमका आगी लगावे का? हुआँ देखे न उठत रहा तो हमहू चलाए ना अपन हाथ से के। जाए सरऊ यहाँ से ना, अब्बई, अब्बई यहीं गिराए के लतियाउब, तुहका बताई देत हई।